का चीज समझावे के है? जौन उल्टा सीधा बोलत है यार, एका बतावा करा, साथे रहा प्रधान जी के यार। अरे साथे त रहत, हम कहत ही वैसे तू कमवई करे यहाँ त का करी अब हम, बतावा। अरे टेंशन न ले, चला नारा लगावा। मुन्ना प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। मुन्ना प्रधान कैसा हो? मोटका भैंसा जैसा हो। केके साइकिल है हो? ए ज्वाला। हाँ प्रधान जी। एक काम करा यार, देखा साइकिल हटावा जाए तो। ठीक है। चला प्रधान जी। प्रधान जी, रुका, रुका, रुका। का बा? रुकबे तो। ओए। हाँ प्रधान जी। यहाँ आवा। का हो? का करे करे, एकदम पागल हो गया का तू? साइकिलिया खड़ी करे करे। अरे यार, खड़ी करे करे मतलब है, जब वहीं साइड कर रहा तो वहीं लेके पकड़े रहा था, हम गाड़ी निकाल ली। यहाँ रोकाई जाता, फिर वहीं खड़ी कर गया तू। पता ना तोहरे कब बुद्धि होई। हे, हे, प्रधान के गाड़ी आई गई है। एक काम कर, जा चमेली के माला लेके आओ, वही से उनके स्वागत कीन जाए। अरे यार, तोसी कुछ कहत ही। सुनत ही यार, बाहर ना आए ही। हाँ, तो जा लेके आओ जल्दी। नमस्ते प्रधान जी। नमस्ते बाबूलाल, नमस्ते। और का हाल है? सब आपके आशीर्वाद है, जान ले। नमस्ते भगत जी, और सब बढ़िया एकदम? हाँ, हाँ, बढ़िया है। चला, ठीक है। नमस्ते प्रधान जी। ओ बाबूलाल। हाँ प्रधान जी। ई का मजाक होता है हो? कबे तोहका काव हम कहे रहे? अरे यार, तू कहे रहे जा चप्पल के माला लावा। ससुर के नाती, तोहका चमेली के माला लावे के कहे रहे, चप्पल के माला ना है। अरे तो जाए दे यार, वहीं ला है ये, वहाँ है ना। फालतू बोले ना। बहुत बढ़िया स्वागत किया प्रधान को। प्रधान जी, इनकी तरफ से हम गलती मानत ही। अरे यार बाबूलाल, जाए दे, वहीं लायक है ये, बताओ तो ही, बताओ, चुनाव नजदीक आए जे तो यहाँ गोड़े गिरे, ओकरे बाद 5 साल हम सब गोड़े गिरब, एको काम करत हैं ढंग के? अरे का ना कहे तोरे गाँव, बता, बताओ। का करे है, का बतावा? यह लगत वह चकरोट। बताओ, बरसात में है कि हमारे सब आई जाए कैसे हो? अब अपने मोहारे तक आरसीसी लेंटर, उ आरसीसी बिछवाए दीन है, गोड़े में माटी लागे ने। बतिया तो सही नहीं है प्रधान जी। अरे दे दे भैया, जानता है। कहाँ दे है? एका मतलब रोडवा दे दे है ये, एका मतलब अब आइए जल्दी। अच्छा, अच्छा, अरे बन जाए यार, टेंशन जिन ल्या। अबकी जीत जइहें तो? हाँ, तो अबकी जितबे न करिहें तो रहे दे ना, ये बनवावे रहे दे, जे जीते उहे बनवाए। अबकी ये जितबो न करिहें। यार फालतू वाला काम ना कर, अपने गाँव में आए हैं, समझता है कि नहीं? ये दिन के तू यार खिलावन कुछ ज्यादा बोलत है यार। का ज्यादा बोलते ही? बाबूलाल यहीं चाटे तो हम ना चाटब। मतलब यार हमका उल्टा सीधा अब तू बोलत है यार। अब वैसे है ये, तू हमका समझावता है, इनका समझावा पहले। हाँ, समझाए देबे। अब देखा प्रधान जी सब काम करइहें। ई का प्रधान जी ले यार? पैसा बांटे आए होंगे। नहीं यार, दवाई है। देखा दवाई? था? बढ़िया पान खात है प्रधान है, और हाथे में देखा था चैन, घड़ी, कैसे जमाए घूमत है। 5 साल में हित कमान है, का कुछ काम करे हैं? पकड़ा वाला। कहीं खिलावन समझावा यार इनका, यार कुछ ज्यादा बोलता है ये। यार भाई देखा, पहले हमार बात सुना, ये सब बात बाद में कीन जात, समझता है कि ना? एक बात बताई? हाँ। जौन कहा है सीधे मुँहे पे कह दे, समझे? और का, बात सही कहत बा उ। पीठ पीछे न बोले के चाही। का सही कहत हा यार तुसे? जैसे प्रधान हा वैसे उ कहत बा हकीकत। अरे यार भैया, का ना कहे, तोरे मेहरारू पेंशन लगवाए, पावत यहाँ आराम से, खींचत यहाँ कि नाहीं? हाँ, वो पेंशन के तो लगवाए है, और का कहे यार? कॉलोनी का आशा दिवाए तो 5 साल बीत गया। ओ हे बाबूलाल, ए हो, दू दू ठी सोने के चैन, अब ले, अब का कहबे, देखत है? तोहार निगाह वही पर रहबे करे ना, सब दिन वही चोरी करे है। चोरी नहीं यार। का खिलावन? का बा? सोने के न पहरी तो का लोहे के पहरी? हमार कहे मतलब तू प्रधानी में हुलत है तबे सोने के पहिनत है ना? अरे इनके कह दो, ए बाबूलाल, चलो गाँव घूमी। हाँ, हाँ। अब गाँव जाबे करबे ना, पोल खुलत ये है ना तो है। आवा। अरे, शांत रहा यार। का शांत रही, चल तो ये महू देखी थी। अपना प्रधान कैसा है? मुन्ना प्रधान जैसा हो। गली गली में शोर है। मुन्ना प्रधान चोर है। खेलावन यहाँ हो। का भाई? अब आई ही दोपहर उठाई दई मारे, हम बता देत रही। इनका बाबूलाल समझावा यार तू। हम कहत है यार ठीक से नारा लगावा, ई कौन नारा लगावता है चोर? हम कहत है यार जे जैसे रहे वैसे नारा लगाओ जे। यार हम कहत है हर जगह इनका नीचे काहे दिखावत है भाई तू? अरे का चोरी किए हो? अरे तो वैसे सहूर है, चोरी के बतावत हो, का चोरी करे यहाँ? पूरा जनता के पैसा खाए डेन, कहता का चोरी करे? कैसन जानत हम जनता के पैसा खाए डाहे, बतावा, इतना गाँव विकास गए, सब पैसा लगाए दे यही। हाँ, बात सही कहत हा। ए, तालाब खोदवाए दे, पानी भर के नहा साले, दोपहरिया इतना गर्मी पड़ गया पेलुआ। अच्छा, बतावत है। वो पानी भर के नहाए। हाँ। मशीन ना गड़ी है प्रधान जी, देखा बुरा ना माना, मशीनियो गड़वावे के रहने। अरे यार भैया, पाँच जगह बोरिंग कीन है। हाँ, तो काहे के नहीं सक्सेस भई? पानी नहीं मिलती है, बाद में पता चला कि जमीन मारथा लिया है। हाँ, कौनो चुड़ैल चली जात रही सोए ना। अब अंते फिर बोरिंग करावा जे। हाँ, हाँ, चला, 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 चला। मुन्ना प्रधान। जिंदाबाद। ठीक से बोला, मुन्ना प्रधान। जिंदाबाद, जिंदाबाद। ऐसे आओ प्रधान जी, ऐसे। प्रधान जी, अब की जीत्या ना तो ई खड़ंजा इंटरलॉकिंग कराए दे। यार, एका पक्की न करा दी, लेकिन आगे मोड़ है ना, पक्की न करा दी यार। ए, तो मोड़े से का दिक्कत है? रोलर कहाँ मुड़ पाए यार? अरे यार, धुरमुस तो चल जाए। अरे, तो धुरमुस से कितना काम हो यार, प्रधान जी, आवा। करवावे कहा ना। प्रधान जी, ये पोड़ाई के मेहरारू है। अरे, नमस्ते भाभी जी। नमस्ते। अब भौजी, ये अपने हियाँ के प्रधान हैं। लुटेरा। इनका यार, काठी टापी या चिलगम रह गया यार। हियाँ कहाँ चिलगम टापी ली नहीं? यार देखा, ठीक से बोला, समझता है कि नहीं? अरे, हम ठीक से बोलत ही। भैया, अगर न देखो तो तू चला जा घरे, अपने आराम करा। तोहका हम न देब, तोहका पूरे गौना से वोटवा न देबा, ए बरे हम साथे लगा ही। यार, हम कहते ही हम प्रचार कर लेब, तू जा। नहीं तो हम यही साथ हो, का दिक्कत है ना? आवा। का भा? हम मुन्ना प्रधान, अब के एक बार फिर हमका जितावा। केथा बिना जिताई, देखत बाटे नलका हमार पानी ना देत बा। काहे पानी ना देत बा, का भा है? अब पता ना काहे पानी छोड़ छोड़ देत बा। और कौन काम करे बड़े जौन तोको वोटवा देब हम? का हो? हाँ। इतना गाँव यार हम विकास करे, हम कुछ करबे नहीं भाई गाँव के लिए यार। असल में अब इनके खिया हुआ पुराने प्रधान लगवाए रहन है, नया वाले मतलब आप कुछ कमवो ही ना कराएन है ना, उहे यार। टेंशन न ले, तोरे खिया आपकी हम टंकी बनवा दे, टोटी लगवा दे दुआरे, ठीक है कि नहीं? नहीं, एक बार विश्वास कैली नहीं, हम दोबारा विश्वास ना करब, हम तोका वोट ना देब, दूसरे के दे देब। अब ठीक है भौजी, हम ही तोरे तरफ वोट ना दे के है। ए बाबूलाल। हाँ। समझावा यार। हाँ, हम तो समझाइन देबे। अब देखा भौजी, काम एक नंबर का करिहें, का जानला चाही, 2 साल बादे करें, लेकिन एक नंबर का करिहें। हम कह दे 5 साल रहन का कैले हन, जौन अब की फिर कह देंगे ये कोनो काम। अरे हे भौजी सुना, 5 साल देखा जौन प्रधानी लड़ा रहे हैं, मजे खर्चा कर डाए रहे हैं, तो 5 साल हमार निकाले में लाग गा है। अब जब हम जीतब ना तो पूरा गांव विकास करब, सही है ना बाबूलाल? विकास करबे के लूट के धै लेबे आपकी एकदम। यार कतौ किनारे कर देता यार। हम कहत हई प्रधान जी, हियाँ कौनो जरूरी नाहीं ना एका बताओ कि 5 साल ओका पूरा करब, नाहीं एक्का वोट मिले ना। नहीं ठीक है, टेंशन न ले, तोहरे दुआरे इंटरलॉकिंग करा दे बढ़िया से, और कॉलोनी में तोका अब की दे देब, ठीक है कि नहीं? ये 4 साल से कहत बाटे, अब की दे देब, तब की दे देब, ए महीना में दे देब, ओ महीना दे देब, अबे तक कॉलोनी ना आए, ठीक बा? कम से कम दूसरे के प्रधान के देब तो आशा तो रहे, हाँ, मिल जाए। नहीं, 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 अब की मिले, अब की हम चलते तुरंत दर्ज करवा देबे। अरे भौजी, तहार न सुनिए, हमका पता है। अब भाई एक दास सढ़ुआइन के दे ब्लाउज सियाव के चला जाइए। इतना अंदरूनी बात कहाँ जानत है यार ये सभी? अरे हम सब जानत ही। इनका यार के पोल देत होई सब? हमका का पता के पोल देत है, तोहार गनरो दे सकत का? एक जान दया कइ जाए, बस टेंशन न ले। अगर हम कहते गांव विकास ना करब ना, तो हमका प्रधानी हटाइ दो। उ तो ऐसो हटा बाटे अबकी। तू यार प्रधान जानता है, फालतू रोवत है। जितबे उतबे ना मौका है, बैठ जाए तो बेइज्जती होए, मुँह काला होइए बस। अरे भाई सपोर्ट करा, तू काहे यार खिलावन इतना यार? कहो, मतलब सोने के अंगूठी पहने हैं। केहू को खाए के दाना ना है, सोने के अंगूठी पहन के घूमत बाटे, प्रधानी के सारा पैसा लूट लूट रखे बाटे। ए, ओकर नल पानी छोड़ दे, 10 फीट पाइप डलवाई दे। अच्छा रुक जा, अंगूठिया देवाई देत ही। प्रधान जी, अंगूठिया दे दे। अरे नाही भाई। अरे दाई तो नलकवा बनवा लेंगे, तू बता। अरे नाही यार, तू तो यार और हियाँ आ गए यार। अरे जान निकल जाए, मान ले सड़ुआइन गिफ्ट दे होए तो। हाँ, अगर प्रधान अंगूठी दे देबे ना, 10-15 वोट फिक्स बा। वाह। फर्जी दे देब हम। अरे, ससुरारी में पा रहे हैं, भाटी खवाई, टेंशन न ले, तोहर 10 फीट पाइप हम डलवा देब, ठीक है? चला, जब नलका बन जाए तब वोटो देब, ठीक बा? ये काम करे के हमका आगाज ना करा। बाबूलाल तो जिम्मेदार है काम। हाँ, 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 दिक्कत न लेंगे। हेलो, पत्रकार बोलत ह? अरे हम खिलावन बोलत ही। अगर तोहका टीआरपी लेक होए त हमरे गाँव चला आवा। अरे आए हैं प्रधान उन्हीं। ठीक है, ठीक है, आवा। कहो। हाँ प्रधान जी। खिलौना चला गया का? हाँ, देखात तो नाई बाटे। चला भले चला गया, तनी एका समझाया जाए, ठीक है? का चीज समझावे के? जौन उल्टा सीधा बोलत है यार, एका बताओ, अगर साथे रहा प्रधान जी के यार। अरे साथे तो रहत, हम कहत ही वैसे तू कमवई करे यहाँ तो का करी अब हम, बतावा। अरे टेंशन न ले, चला नारा लगावा। मुन्ना प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। मुन्ना प्रधान कैसा हो? मोटका भैंसा जैसा हो। कहो। का बा? का कहा था मोटका भैंसा जैसा हो, मतलब? पहले देखा वैसे हो चले जाता है तू। कहो। हाँ? अबे तक ना रिया कहाँ ही फाट पे रहे। अरे, चला गए रे बाथरूम करे ना। अच्छा, मतलब टाइम टाइम से हर एक काम निपटावत है आए तू। अरे, तो का करे नहीं, पीछे लगा रहे तोहरी तरह हम। हाँ, तो हम तो कहते ही चला जाना, हम घुमा दे प्रधान जी गौना। ना, तो हमहू घुमाउब, साथे रहब हम। बाबूलाल, खिलावन? हाँ। देखा, ऐसा है। हाँ। तू वापस आदमी है भैया, जानता है? अच्छा, आज समझ में आएगा। मतलब, अबे तक ना समझ रहा हमरे? हाँ। अरे यार, नाही यार खिलावन, तोका का दिक्कत है, उ चीज हमका बतावा है। उहे 5 साल के हिसाब दे दे। तू के होता हिसाब ले वाले? एक बात बताई बाबूलाल, हम तोसी ना पूछत ही, प्रधान से पूछत ही, बताई देत ही। तू जौन प्रधान पीछे पीछे चाटत रहत है। का कहता, हम प्रधान पीछे पीछे चाटत रही थे? और का रे, होश में रह। अरे, अरे भाई। इनका समझाया ए बाबूलाल। अरे यार, खिलावन ताई ठीक है, बताओ तोका हिसाब के देने चाही, तू कौन हमरे यहाँ काम के जौन तोका 5 साल हिसाब देई हम? ए, जौन गरीब आदमी पैसा लूट लूट धरे, ओका हमका हिसाब चाही ना सब। बड़का पढ़वैया बना बाटे, घर के हिसाब कहीं न पवैया है, यहाँ आया हिसाब ले। अरे, 5 साल में लूट के धै ली ना सब। ना, ए खिलावन, हिसाब यार का होती ब्लॉक में दीन जा, समझे कि ना है? हमार वीडियो हम उनका हिसाब दे। तू यार, तोका कौन हिसाब दे, हम बतावा, समझ लेबे तू। अरे, हे मतलब, हम प्रधान। तोहरे ग्राम सभा के नवही। चला, ठीक है, हमका हिसाब न देबे, तो हम वोट न देब। अब तोका गाँव के देऊ न देब। अच्छा, बतावा। हाँ। बैरिंग जानत है, बैरिंग? बैरिंग? हाँ। हाँ। हुमा कै छर्रा लाग रहा था? हमका का पता गिने ही। जब तोका ये ना पता, हम छर्रा कट रहा था, तोका कौन हिसाब देई, हम बतावा? अपने बलकिए के वीडियो यह बना बा, समझत है कि नहीं? भैया, देखा, आपस का आदमी यहाँ गाँव देश सपोर्ट करे चाहिए, ठीक है? अच्छा। हाँ। चला ठीक है, तोरे आज समझ में आ गया है, अबे तक ना आए। इतने समझ में आवत, हमरो घर और बनवा दे होते हैं। अरे, अब की बनवा देंगे यार। का बनवा दी यार बाबूलाल, ऐसे बात करता है तू? कहो भगत भैया, तोहका का दिक्कत किया, तू बतावा हमका अब। हमका कौनो दिक्कत ना, ना, हमका आज पार्टी चाही। अरे भगत भाई, अरे सीटिया तो कंफर्म हो जाए तब तोहका पार्टी दे यार हम। देखिया, खोल के दिखाई देहन। यार खिलावन का बताई यार तोहका। मतलब सीटिया कंफर्म हो जाए, पियइहें खियइहें, नहीं तो ओकरे बाद ना है, वोटवा ले खातिर। खिलावन सही कहत हा, तो का करे तू प्रचारवे करता है जब सीटिया ना कंफर्म भया तो? अरे तो यार, अब का कही, थोड़ा सबको जनवा दी कि भैया, फिर हम मतलब लड़ाई में आवत ही। हाँ, तो लड़ाई में आवत है, खर्चा बर्चा करबे तो अउबे, कैसे न जानत हो? अरे, कह दे खर्चा बर्चा यार, चला, चला, प्रधान जी आगे चला। अरे, तू तो पौते है। का पावत ही यार? अरे, हमका जिन बताओ, चोरी चोरी तोका देत हन खर्चा बर्चा। घंटा देत ही बतावत है यार तू। यार, दूसरे तीसरे बनावत हाँ, खात हाँ, पियत हाँ, सब। चल रहा है यार, खिलावन मुँह ना बोला, खोलावा करा, बता देता ही अब। अरे, जब पावत है तबे तो उनके मुँह ना बोलत है प्रधान की तरफ। यार, बहुत ज्यादा ही बोलता है। भैया, ठीक है यार, चला, ठीक है, हो, दे दीजिए यार, चला। अरे बैरागी काकी, यहाँ। देखात ना ना प्रधान जी, हम हेर के आवत ही, कहूँ होइए खेतों पे। देख क्या भैया बाबूलाल तो। तो हेलो दोस्तों, आप सभी का स्वागत है हमारे न्यूज़ चैनल जनता की आवाज़ में। तो जैसे कि हम आप लोगों को बता दें कि हम पहुंच चुके हैं ग्राम सभा चौबेपुर में, बहुत ही माने जाने प्रधान मुन्ना वर्मा जी के पास। तो प्रधान जी, ये बताइए, आपकी महीने की सैलरी कितना है? बोला, बोला प्रधान, जवाब दे। 5000। तो एक साल की कितनी सैलरी हुई आपकी? 12 गुणे 5, 12 पंचे 60। 60,000 होता है भैया। अच्छा, एक साल की 60,000 हुई, तो 5 साल की कितनी हुई? 5 साल का, 6 पंचे 30, 3 लाख रुपया होता है। अच्छा, 5 साल की 3 लाख रुपए हुई। तो प्रधान जी, हमें ये बताइए कि आपके पास 20 लाख की स्कॉर्पियो कहाँ से आई? बहुत सही पत्रकार महोदय, प्रधान की चड्ढी खोलत है। जवाब दीजिए, जनता जानना चाहती है। जवाब दे। अरे एजेंसी से है भैया। अरे ये पैसा कहाँ का आया? इसका मतलब कि आप जनता का हक मारे हैं। नहीं यार, असल हमरे दादा रे अमेरिका में रहन ना पहले। अमेरिका में? हाँ। कैमरामैन, गले फोकस जिन करे। ओ, ये बताइए प्रधान जी, ये चैन कितने की होगी लगभग, लगभग? ये? हाँ। ये सब वो, अरे गैलेंटे का डुप्लीकेट है ये सब। सोने की चैन है पत्रकार भैया। प्रधान जी, गले की चैन देखकर ये लग रहा है कम से कम तो ये चैन 4 से या 5 लाख की तो होगी ही। तो आप जवाब दीजिए ना, इतना पैसा आपके पास कहाँ से आया? कैमरामैन भैया, हाथे पे, हाथे पे। ओहो, अंगूठी भी है, अंगूठी, ये दिखाइए सब। देखिए, ये आजकल के प्रधान हैं जो जनता की नहीं, अपनी बनाते हैं। अरे तो का करी, नंगे घूमी यार हम एकदम। आय? अरे तो कपड़ा पहने के लोग ना रोकत है, अंगूठी पहने, चैन पहने हैं। आप जवाब दीजिए ना, जनता जानना चाहती है कि ये सब आया कहाँ से। गांव में तो कुछ विकास हुआ नहीं है। भैया, किनारे अब हम बतावत है, आओ। चलिए। भैया पत्रकार महोदय। हाँ, बोलिए। अरे जवन कुछ लेक हो लइ ले, ये जितना वीडियो बनाया भैया ना, सब डिलीट मार दे यार। ए हो मुन्ना प्रधान, पत्रकार घूस देत हा हो। ए, यह देखा खुले आम। चुप। वीडियो डिलीट करवावत हा हियाँ। का दिमाग खराब है का? का करावत है हियाँ? ओकर सब ना कहत है, पूछा। अरे हम सुने ना, का बतावत हा? हियाँ किनारे लिए तू घूस देत हा। चुप रहा यार। अभी पूरे गांव हमको हार लगा। चुप रहा, आवा, आवा, आवा। बोला देखा। कहाँ जाए? कहो प्रधान जी, एक बात ही बतावा हमका। का बा हो? कि सब दिन तोहरे साथे हम लाग रही थे, हाँ। अब आजो लाग ही पीछे पीछे। हाँ। हमका जूस ना देहा, इनका लइ जाए दू जने किनारे जूस देता हा। अरे यार, जूस ना बाबूलाल, घूस देत रहन पत्रकार का। तो हम दिमाग खराब है बे। कौन दिमाग खराब है? कवन घूस देता ही हम? हम सुने नहीं का? हाँ यार, गचर गचर बोलता है। जी। जैसे कि आप लोग ही देख ही रहे हैं कि प्रधान जी के पास हमारे सवालों का कोई जवाब ही नहीं है, तो हम भी ऐसे ही पत्रकार हैं कि जो है कि इनसे खोद खोद के, खोद खोद के सारा सवाल जवाब हम आपके बीच में लाएंगे। तब तक के लिए बने रहिए हमारे न्यूज़ चैनल जनता की आवाज़ में। तो हम मिलते हैं अगली बार, तब तक के लिए बाय बाय। चलो रिपोर्टर। का हो? का बा? इनका बुलाए रहा का? यार, हम साथे साथे हम बुलाए लेब। तू बहुत खुरपंची अहा। को बाबूलाल? हाँ। नहीं पता करा है पत्रकार के घर कहाँ पड़त है? अरे ओका हम देख लेबे, ओका टेंशन ना लेई। काहे पहुँचोगे घूस वूस का? कहते त प्रधान इनका मार के गिराए के भाई बहिया दे। वैसे सही में यार, जैसे ना यार भैंसी गले में डायना रहत है ना, वैसे तू पड़ गया हमरे गले में यार एकदम। तू हमका मार के गिरउबे बाबूलाल? हाँ यार। मार के गिराए दे, हम तो ये चाहता ही जीते प्रधानी, फिर जिताए ले है इनका। अरे नहीं यार, प्रधान जी के जितावा, अबकी फिर से जितावा, जानता है? ए, तो अबकी ना जीती है, चाहे जितना कइ ले। ओ, कहते प्रधान जी? हाँ? दुई घर अगवा वहाँ मिल लेते हैं। अरे, दुई घर में घंटा में जाए यार, मीडिया वाले आए, ये नहीं देखा था, खोद खोद नहु मारे यहाँ। अरे, मीडिया वाले आ रहे हैं तो उनसे बढ़िया आप सच्चाई बता दे, कौनो दिक्कत नाहीं बा। कौन सच्चाई बोलते सब मेहनत के पैसा आया यार। हाँ, अमेरिका में रहते रहे ने। हाँ, बोलती नहीं करबे ना भाई, हुआँ पत्रकार के सामने बताओ तो मेहनत के पैसा आया। चला, चलिए। दुई घर मिली है ना? चला बता है।